ओहो, मैं तो इस घर से तंग आ गई। ये सिंकू मुझे गांव में छोड़ करके अपने खुद के सऊदी चले गए। इन्हें नहीं पता था कि मैं यहाँ नहीं रह पाऊंगी। कहाँ मैं सऊदी शहर सिटी में रहती थी, शौक सिंगारों से रहती थी, मौज मस्ती से। कहाँ ये गंवार भुचड़ी में कैसे गुजारा मेरा होगा? एकदम मैं परेशान हो गई हूँ। ऊपर से मुझे चूल्हे पे खाना नहीं बनाना आता, वो भी बुढ़िया तंग करके रखी रहती है। ऊपर से एक एक भाषा बोलती रहती है। कैसे मेरा इस घर में गुजारा होगा? एकदम मैं परेशान हो गई हूँ, एकदम परेशान। ना हो अपनी मम्मी के पास मैं फोन लगाऊं कि मेरे साथ सिंकू ने बहुत धोखा किया है, धोखा। शायद वही कुछ आइडिया दे। Hello, hello, hello. हाँ मम्मी। हाँ बेटा बोलो, क्या हाल चाल है? ठीक हो ना? कैसे मैं मम्मी ठीक रह सकती हूँ? उस सिंकुआ ने मुझे धोखा दिया, धोखा। धोखा? क्या हुआ बेटा, बताओ, आखिर बात क्या है? इतना दुख के साथ तुम बोल रही, क्या बात है? मम्मी, सिंकुआ ने लव मैरिज शादी किया, वो मुझसे झूठ बोला कि मैं सऊदी में ही रहूंगी। वो मुझे गांव में लाके पटक दिया, वो खुद चला गया मुझे यहाँ गांव में छोड़ करके। मैं कैसे यहाँ गुजारा करूँ मम्मी? मुझे कुछ नहीं समझ में आ रहा है। अरे बेटा, बाई चांस तुमको दामाद जी ने जो गांव में छोड़ दिया, अपने शहर में आ गए तो कमाने ही तो आए हैं। कमाएंगे नहीं तो कैसे तुम्हारा हर चीज का शौक पूरा करेंगे? कोई बात नहीं, गांव में रहो, अच्छे है। क्यों, तुम्हारी सास है, तुम्हारी जिठानी होंगी और सब लोग होंगे, तो उन लोग के साथ अच्छे से मिल के रहो। कैसे मम्मी, मैं कैसे मिल के रहूं? वो मेरी सास मोटी भैंस, भैंस मोटी, एकदम परेशान करके रख दी है हमको। आखिर क्या परेशान की है, बताओगी तब तो हम जानेंगे, बताओ ना। बताती हूँ मम्मी, वो मुझे घर में क्या क्या बुलाती है। घर में बुलाए तो सही है, लेकिन गांव मोहल्ले टोले में सबसे मेरा क्या बुराई करती है, मैं सुना देती हूँ आपको, तब आपकी समझ में आएगी। वैसे आप नहीं विश्वास कर रही हैं ना? हाँ बताओ, बताओ बेटा, मैं सुन रही हूँ, बताओ, बोलो। मम्मी कैसे करूँ गुजारा, सास मुझे पागल बताती है। मम्मी कैसे करूँ गुजारा, सास मुझे पागल बुलाती है। कुर्सी पर बैठूं तो मैडम बुलावे, कुर्सी पर बैठूं तो मैडम बुलावे। मम्मी चढ़ कर बैठूं खाट, सास मुझे अम्मा बताती है। मम्मी कैसे करूँ गुजारा, सास मुझे पागल बुलाती है। मम्मी कैसे करूँ गुजारा, सास मुझे पागल बताती है। हाय रे हमारी मैया, देखत है रे ललकी दखिनहिया, देखत है अपने महतरिया से कहत ही, देख हमरे बारे में चुगली, देखत है, सुनत है कि नाई? अरे हाँ जीजी, सुनित हन, कुल सुनित हन। दखिनहा, तू सुनत हियो? हाँ ललका जीजी, हमहू सुनित हन दादा, सुनित हन। जहिया ई आए रही तहिया हम जीजी से कहे रहे, हाँ, कि हे जीजी, बड़का बेटवा तो तोहार करिस करिस, छोटका करिस, आ ई पतोहिया तोहार मुँह फट्टू, मुँह छट्टू ही। लेकिन जीजी हमरे बतिया का विश्वास नाहीं करत ही। आ सुने अब, अब सुने। अइसन त बड़की अखबिगनी नाहीं रही दादा, या करे खाते। जैसे तू कहत ही ललका जीजी, हम अपने काने सुने रहन अपने महतरिया से चुगली करे, कहे कि बुढ़िया चमचा से मारत ही। हाँ, हम सुने रहन, जीजी घरे एक से एक नौटंकी होत है। मॉडल पतोह लइ आई कि दादा अपने सीना पे भौरी लगवावे खंती इनका बेटवे लइ आई। अब जीजी के आधो जिंदगिया नाई रह जाई। ए देखा भतरा काटो के, ये मनावत ही कि हम मरी जाई। हम ऐसे मरी जाओ? हाँ? ऐसे हमारा भतरा काटो, मनावत ही कि मर जाए जीजी। हमन का हाथ गोड़ा पसरे, ऐसा थोड़ा मर जाओ। जे हमरे मूड़े पे भौरी लगावे खंती लाना है, या भतार काटो दोनों जनी के, अखबिगनो के, इनके सबके देख लियो कौन दशा करब। अभी तो नाई करिहन तो इतना इतना चुगली होत है, आ जहिया करब तहिया और चुगलिया करिहन ये लोग। हाँ। अरे जीजी, शांत हो, शांत हो। अरे सुनो पहिले, और का का कहत ही, सुना जा पहिले। अभी लड़ाई झगड़ा बाद में निपटे। दखिनही, ए दखिनहिया, तो चुप्पे रहे, ज्यादा बोले ना, बस बताए थन। जीजी, वहाँ तक आवाज बस सुनो, देखो ये काव काव चुगलिया करत ही पहिले। हाँ ललकी, ते सही कहत है, पहिले सुनी हम का यहाँ कहत ही, तब ही लागे इन्हें बताए, इनका इज्जत उतारी हम। बेटा, तुम्हारी सासू माँ ये ऐसे कहती हैं और क्या कहती हैं? बताती हूँ मम्मी, बताती हूँ, अभी बताती हूँ, सुनो। धीरे धीरे चलो तो कछुआ बुलावे, धीरे धीरे चलो तो कछुआ बुलावे। मम्मी चलूं तेज की चाल, सासें मुझे घोड़ी बुलाती है। मम्मी चलूं तेज की चाल, सासें मुझे घोड़ी बताती है। मम्मी कैसे करूं गुजारा, सासें मुझे पगली बुलाती है। सच में बेटा, तुम इतना परेशान हो, और क्या कहती हैं तुम्हारी सासू माँ? अरे मम्मी, बोलने के लिए भी कहती हैं, बताती हूँ बोलने के लिए क्या कहती हैं। धीरे धीरे बोलूं तो गूंगी बतावे, धीरे धीरे बोलूं तो गूंगी बुलावे। मम्मी बोलूं तेज में बोल, सासें स्पीकर बताती है। मम्मी बोलूं तेज में बोल, सासें स्पीकर बताती है। मम्मी कैसे करूं गुजारा, सासें मुझे पागल बुलाती है। ओह my God, मैं अपनी बेटी को कहाँ ले जाके शादी कर दी? तुम इतना परेशान है, और क्या तुम्हारी सास कहती है बेटा, और बताओ। मम्मी, खाने में भी नुक्स निकालती वो मोटी साँड़, वो मोटी भैंस, हम खाने में भी नुक्स निकालती है। बताती हूँ। पतली रोटी बेलूं तो पापड़ बतावे, पतली रोटी बेलूं तो पापड़ बतावे। मम्मी बेलूं मोटी रोटी, सासें उसे कंडा कहती है। मम्मी बेलूं मोटी रोटी, सासें उसे कंडा कहती है। मम्मी कैसे करूं गुजारा, सासें मुझे पागल बुलाती है। मम्मी कैसे करूं गुजारा, सासें मुझे अँखि बिगली बुलाती है। उसकी इतनी हिम्मत बेटा कि वो तुमको एक एक से नाम देकर बुलाती है। उसकी कैसे हिम्मत हुई कि मेरी बेटी को ये सब कहे? मैं कल आ रही हूँ, उस मोटी भैंस को सबक सिखा के आऊंगी। मैं आ रही हूँ, तुम टेंशन मत लो, टेंशन मत लो। ठीक है मम्मी, जल्दी आना, जल्दी आना, मुझे यहाँ से ले चलो। ठीक है बेटा, रो मत। ठीक है रखो, मैं कल आ रही हूँ। टेंशन मत लो बेटा, टेंशन मत लो, तुम्हारे टेंशन का हल जरूर निकलेगा, तुम टेंशन मत लो। ठीक है रखो, नहीं तो वो तुम्हारी सास मोटी भैंस आके सुन लेगी, तुम्हारा धज्जिया उड़ेगा, धज्जिया। हाँ मम्मी, सच बोले, वो मोटी भैंस आ जाएगी तो फिर एक से एक नाम मेरा निकाल के मुझे बुलाएगी। ठीक है, मैं रखती हूँ मम्मी जी, ठीक है? ठीक है, ठीक है, रखो बेटा। कहा भतार काटक बिटिया, तू अपने महतारी लगे फोन कइके हमारे चुगली करत रहियो? क्या, क्या अम्मी जी, क्या? हमसे ज्यादा अंग्रेजी ना छाँटो, बताए दिथन। हम गंवार हन तो गंवारे निहायत रहे, हम देहाते के होई तो देहातवे में बोलब। समझी अँखबिगनो भतार काटो, हाँ? हमार उहे बड़की पतोह, कुछ नाहीं कहिस आज तक। आ तू बैठ के अस्तिले डेरा डाल के चुगली करत रही महतारी से। नहीं मम्मी जी, मैं चुगली उगली कुछ नहीं कर रही थी, मैं तो सिर्फ गाना गा रही थी। अरे जाओ जीजी, ये झूठेनिया अँखबिगना छोटका बहुत झूठ बोले रहा था। मने तीन तीन मनई के आँखी में धूर झोंका थी। सुसुक सुसुक महतारी चुगली करा थी कि हमें ई कहा थी, हमें ऊ कहा थी। अब हो देखा, कैसे देखा झूठिनिया के झूठ बोला थी। जाओ जीजी, मारिन तहार दूनो बेटवा तहार जिंदगी बर्बाद कइ दिहिन। माने जीजी, हमहू तो यहीं खड़ी रहे, कहूँ दूरे रहे, बताओ। आ तुहू यहीं रही। देखो तोहर पतोह तुही के चूतिया बनावा थी, कस पट्टू पढ़ावा थी कि नाई चुगले, सुसुक सुसुक महतारी बिलिक बिलिक गाय गाय करे, दुख आ पीड़ा बतावत रही। कतका यहाँ बिटिया हुए दादा, दुई बात सबर नाई करिए। भतार काटो बिटिया, तुहे चुगली करे के हुए तो हमरे घर से निकल जा, या तो सबर कइके रहे को तो हमरे घर में रहो, नहीं तो जा चली जा अपने माई लगे, वही तोहार माई आ तू जी, इतना क्यों चिल्ला रही? सुबह सुबह प्रवचन चालू कर दी। तू आई गई अभी ना, तू आई गई। अरे तू ही आज नीक होती तो उहो नीक मिला होत। जब तू ही ना नीक रहे तो वो कहाँ से नीक मिली? भतार काटो लोग दोनों जनी एक्के देसवा क हो ना, यही नाता दोनों जनी मॉडल बनी हो। तो ऐसे का मॉडल पना हम निकाल ले भतार काटो बिटिये लोग। भतार काटो नहीं थे, पहले अपने छोटकी देवरनी से पूछती को का भाई। क्या हुआ छोटी? क्यों मम्मी इतना तेज तेज चिल्लाए हो? इनका प्रवचन क्यों चालू हो गया सुबह सुबह? कुछ नहीं दीदी जी, मैं बैठ कर गाना गा रही थी, उसके बाद में ये लोग पीछे से सुन रही थी तीनों लोग, वो दोनों आंटी और मम्मी जी, तीनों लोग सुन रही थी। वो कह रहे कि अपनी मम्मी से चुगली करो। मैंने कुछ नहीं कहा दीदी जी, मैंने कुछ नहीं कहा है। और ऊपर से ये मम्मी गुस्सा हो रही है तो वो दोनों आंटी मम्मी को चढ़ा रही है। ये किस घर की औरत है, इन लोग की तमीज नहीं है। ये अपने घर में नहीं झांक कर देख सकती है, दूसरे के घर मजा लेने चली जाती है। ओहो, ये दोनों की बात ही मत करो छोटी, ये दोनों की बात ही मत करो। ये दोनों हमेशा मम्मी को चढ़ाती रहती है, इनका काम ही यही है, दूसरे के घर झगड़ा लड़ाना, मारपीट करवाना, इन लोग का यही काम ही है और कुछ नहीं काम है। ये दिन भर खाना पानी बना करके, सब तैयार हो करके इनके घर पे, उनके घर पे घर दुआरिया देती रहती हैं, झगड़ा लड़ाती रहती हैं और मजा लूटती रहती हैं। इनकी तो बात ही मत करो, ये तो एकदम से गंवार भुचड़ी निहायत हैं ये लोग। हे, हे, आखिरी ना बड़कवा है, भतारी काटो। हमरे इनका ज्यादा वो बुआई ना बताए जन। अब बता रखे नोच ले, बापा, वो बड़के खे ना, अब निकाल के गोटी खेलत ज्यादा हमें बोलबू तो। तोरे कैसे हिम्मत भर गया, आँख बिगनी भतारी काटी, हमन का कहे के? मने तोरे बुढ़िया के हमरे का जैसे हावे? अपने काने सुनी नी, जीजी, तब बोली नी जानियो। भतार काटे जैसे तू रही तैसे वही ना, ई नाते दोनों सखी हो ना, एक गौवा के, ई नाते बोलत तरफदारी आही गाय। अब ज्यादा बोलबू ना, तो उ जन टिड्डी मिड्डी पहने हुआ पकड़ के टिड्डिया मिड्डिया नोच ले बापा। अब कुल मॉडल पना निकल जी, अब आज निकारी ले मॉडल पना। हम जिज्जी ना हुई कि बर्दाश्त कर ले। अब इज्जतिया तहर बनाए देब। और जन बरवा घौलरवा बरवा नहीं है, वह उखाड़ उखाड़ मार, बस वही जाके सहिया हुए जाबू। आप लोग पहले दोनों लोग हमारे घर से चले जाइए तो। आप लोग को बोलने की तमीज नहीं है, ना कोई चीज की सहूर है, तो हमारे घर से जाइए, तुरंत भागिए। हे, हे, छोटका आँख बिगना। अब जन बड़का आँखिया है ना, अब नोच ले, अब केका अंगुरी दिखायू, केका, वह अंगुरी पकड़ के अब तूरी दे, तूरी दे, बताई थन। हाँ, तोरे कैसे हिम्मत भरे भगावे के? हे जीजी, यहीं खड़ी है का सुनत हियो अपने पतवहन के? बोल नहीं पावत हियो? देखना आंटी, बहुत बुरा हो जाएगा अभी। आप मम्मी जी को फिर चढ़ाने लगी मेरी सासू माँ को। अरे किसी के घर में आग लगा हो तो उसमें पानी झोंकी के वो बुझ जाए, नमक नहीं छिड़का जाता है। वैसे झगड़े में आप शांत ना करा पाए तो झगड़ा मत बजाइए, चले जाइए। हे देख नहीं, यहाँ चल रे, चल, चल। अंदर भतार काटी, इन्हें के दादा माई का जाने का सिखा रहे, बोले तमीज इन्हन का खुद नाई है, बड़की शहर सिटी वाली बनी ही। गाँव में लगी है, गाँव वाली में नाई लगी है शहरवा वाली। वही दादा, ये जिज्जी के पतवा है, जिज्जी जाने, ये जाने, हमरे से का मतलब। लेकिन जिज्जी कनवा खोल के सुन लियो, आने वाले पल में तहार ई दोनों पतोह तहार नाई हुई है, देख लियो। खाली तहरे सीना पे चढ़ के भौरी लगई है, भौरी, और कुछ नाई। तहार बेटवे लई यहाँ मॉडल, तो तहार जानो जिंदगी बर्बाद। और जिंदगी जानो अब तू उल्टा गिनती गिन लियो, खत्म होए वाला है। हाँ, ठीक है, ठीक है, जाइए, जाइए। चलो छोटी, तुम अंदर चलो, बहस मत करो, बहस नहीं करना चाहिए। आओ, चलो अंदर चलो। ठीक है दीदी जी, चलिए। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आएगा हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देवा जाई और कमेंट बॉक्स में कमेंट करेक ना भुला जाई। और देखत रहा जाई नैन्सी कार्टून कॉमेडी चैनल। और हाँ, ज्यादा से ज्यादा नात रिश्तेदार में शेयर करेक ना भुलावा जाई। धन्यवाद।